सबसे आगे बढ़ जाई। निमिया ते डाली मैया डालेली झुलुआवा हो कि झूली झूली ना। चंदा लगा था। 11 रुपया ले ला, 15 रुपया ले ला। पैसवा ना, आज ना आए वाला। कितना कटा हो री? बताओ, बताओ तनी। 5051। मेरी घर वाली मायके कब जाएगी तू, ओ मेरी घर वाली मायके कब। अरे राम रे राम, ई त सरवा बड़ा गलत होता। ये दैया पारी सारी इन्हन बड़ा आगे अपन पंडाल बनावत हन। अरे राम रे राम, ई त हम सब अबहीं सरवा बांसई काटत हई और इन्हन इतना बढ़िया ई साल सारे पेलैया और टनटनवा काम कइ दिहे, हम सोची ना पावत रहे। ई सरवा एक का बताई हमार संगी भगैया, ई सरवा हमेशा कहे कि चला दुई दिन रह जाए पंडाल तब बनाई देवा जाए ना। बाप रे बाप, इन्हन इतना खतरनाक बनावत है ना, बिहर जाए से पहले घरे चली, ओके हेरी तुरंत लई चली सरवा पंडाल तैयारी करी। हाँ, तोहार हम जानत हई, तू मुर्गा खाते आइ के इहाँ इश्क मोहब्बत करत हऊ, और दाबू तली दाबू अथतवा किहाँ अंडा देख तली आवत हू, थरवा लोद आमलेट खात, हम आमलेट खाइ पउबे नाइ के, आज तोहे पकड़ ले तलब डबल दत्ती, अंडा देवाइ के थोलब, और आमलेट आज खाइ के थोलब, तू तैथे आज पतराइ जा ताली बात। पतराइ जा, कहाँ पे पतराइ जा? ये दिन अंडा देवाइ छोला। चला, आज भाग दिखावा, कहाँ भागबू? आज पता नहीं छोला। भगैया पता नहीं कहाँ चला जात है, समझ में नहीं आवत। अरे, अरे, सॉरी। हटा भैया, हमको दाई यार, इनके बोटी बोटी काट ना। खड़ाऊ वहीं हमले मुर्गी बहका के ले जाइए। और अथवा फिर ऐसे अंडा देवा देते हैं। इनका था पता नहीं कि एकदम काट काट जाओ तू। अरे सारे, तई मुर्गी यहाँ पकड़त है, का करबे मुर्गी? हाँ? ओ, चल भैया, तू एक बात ना जानता है। का? तो अथकवत ये दांत ना अंडा दे दे, तू थोड़ा लोद आमलेट बनाई बनाई, हमका ललता ललता खात है। हमार मुर्गी ओकले ही अंडा देत है। आज पकड़ के जबरदस्ती अंडा देवाए के हम आमलेट खाब। अरे तो सरऊ अब हाँ अंडा दियावे के रहा, एक महीना से ना दिया है, जब 2 दिन, 3 दिन, 4 दिन, नवरात्रि करके तब जाता है अंडा दियावे। अरे यार भैया, तू तो सही, दुर्गा माई, हम तो लड़का बच्चा माफ किहू, हम थमा कह दे हमका, हम तो अंडा अब ना खाब। हाँ, सारे पहले सुन, पहले तही खेरत रहे, कब से यहाँ ते मुर्गी रपटावत है, वहाँ सारे पेलैया और ऊ टनटनवा, उन्हन के चल पंडाल देख, सारी इतनी वीआईपी बनावत है न, काउ बताई, एकदम एक नंबर बनावत है। और तोहर सरऊ कहे, "ए ते चल बांस ओस काट लिया," कहा था सरऊ, "नाही चला, 2 दिन रह गया तब बनाई ले भाई।" सारे उन्हन टेंट वाला एदैया लगावत है रे, इतना बढ़िया बनावत है, काउ बताई, एकदम हम देखे भाई, आधा ही बनाए हैं, इतना गजब बनावत है, काउ बताई। भैया, तब तुम्हें कोनो दिमाग थोता लगावा, तो हम तो उनसे बला बनाई जाए पंडाल ना। हाँ, लेकिन यार, दिमाग लगावे थे, लगावे थे, लेकिन यार, अरे हाँ, भैया, हाँ, याद आ गया। का? तले थपके थिए ना, चंदा मांग लावा दे। आई है खाली कहीं भैया पलथलवा दे, पलथलवा दे दे। और थाले भंडाला फान दे थे, हम तो घपल घपल थाले खाबो कली, पतली में गथियबो कली, बेललू रही थे गथिया के तल देथिन खा ले। हाँ यार, तई सही कहा थे। हाँ, भगैया। चंदा मान जाए। हाँ, चल चंदा मांग लेवा जाए, कुछ अगर मिल जाए तो उनसे सबसे वीआईपी करा जाए ना हमने। हाँ, हाँ। और ए दैया पारी ने, ए दैया पारी खूब बढ़िया बढ़िया नाच करावा जाए ना अपने पंडाल में। और भैया ने, हाँ। नित नित न आलकेत्ता। आलकेत्ता भाई सारे हो तो एम्मा बल्कि ने बढ़िया बढ़िया झांकी जौन ना निकली है, ऊ कुल लिया के करावा जाए। सब लादा भगवान, कृष्ण भगवान बन के नाचत है। हाँ, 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 ये। चल पहले चल चंदा वसूल लेता ही को आए रहे, गोरे, मतलब दुर्गा माई की। जय। हाँ भैया, चंदा। अरे भैया, कलमिया ना लिहे का रे? अले यार, ये ले, ये अब खनवा में खोद लेत है, तब चल के करी कि यहाँ से स्टार्ट कई जाए। हे भैया, ई थलवा सबसे ज्यादा पलथार लेत है, तला पहले लबीवत है, तल जाए थाले की, ई ज्यादा ज्यादा पलथार लेत है। देख, सारे ओकरी की यहाँ जाबे, वहाँ जतरा खराब हो जाए, जाए देते ओकरी की यहाँ, दूसरे की यहाँ चल। अले यार भैया, तू थमत्ता ना, तो गोत्था लागत हमका। पलथदवा थाल सबसे ज्यादा लेत हूँ। चल, चल, अच्छा, चल, चल, वो कतौ से स्टार्ट कर, चल। आवा देखा भैया, एकदम थमनवे बैठे बतबे की हम। अले, जय राम लवी भैया। जय राम भैया, जय। और का हाल ताल बा? ई कहा थे न रवि, हाँ। ये साल यार ऐसा पंडाल बैठाई न, का बताई सरवा, पूरे जिला में नंबर टॉप पे रहे एकदम। सही कहा थे न रे भैया? अरे, तू बताओ भैया, हाँ। बहुत सही भैया, एकदम एक नंबर बैठावत जात है। हाँ। और ता लादू, हाँ। ताता ही लाद, तिहुत लाबे। अरे यार सुन, हाँ। पिछले साल पेलैया और का नाम हो ओकर रे, टनटनवा। टनटनवा। फेल होइ गए रहे ने, तो ऐसा सोचत हन फेल होइ गई है, ऐसा रेडीमेड बैठावत है, जाने? ए भैया, पारी उनर पेलैया ना, हाँ। ओथुआ टेंटे वाला बैठा। अरे हम देखे पहले ये पेल के बनात बाटे, तनतनवा तनतनाई के बनाता है। एडी पारी फेल हो जाए। अरे कुछ नहीं बे, काहे समझत है, वही बिना ते थुल्ला देतले थाते तो हाल दैथन भाई लहां, उहउ हाल जाए, तोले लहतबे आल। अले, एनता थमदावा। सही बात है यार। तला ई बात पे भैया लावा, तोरे 551 रुपये कताउ ता तंदा, इनता बतावा। कथा ना कहवा भैया, खाली 551 रुपये। 551 रुपये कता हउ इनके नाम पे तंदा। कता हउ, कता हउ, वही बताओ, मतलब अच्छा, कता, हम सोची कथा कहवा, नहीं, कथा ना कहवा भैया। 500 रुपये कट गया, हाँ। 551 इनता से दे। हाँ, 551 दे, ओकरे बाद एकदम जान ले 9 दिन पूरा पूरा भंडारा रहे हमरे की यहाँ। और नाच एकदम तो जान ले 9 के 9 दिन पूरा, ठीक ना? द फटाफट द, तोहरे की यहाँ शुरुआत होत, जान ले बोहनी तोहरे की यहाँ से। एक बात बताई तो। का? हमरे बहुत तेज बुखार। अरे तो यार, बुखार तो है, दवाई ववाई जाला ना, का दिक्कत है? दिक्कत है बा, अगर पैसा रहत हम दवाई ना ले ले। हम जानते हैं हमार दुनो बोकरिया जो ना पोकत है। एक बार हम ओहने दवाई आवत है। अरे, ले मिल, का कहा था, देख। हमार बात सुना, अगर तू तंदा के टाइम पे देवी माई के नाम से पैसा न दिहे, तो तोले धले से लक्ष्मी लूट देही, तब वही न धलौ, समझ ली है? ऐसा देखा बोला था। अले यार, थमधावे न ता। जाए दे तो छोड़ बे, जेकरे ना हम न दे, हमसे का मतलब, लेकिन ये तो ये जान ले कि उ बहुत सख्त है, दैया पारी हमने ना गेट बनावा जाए, अंदर चंदा देवे वाला जे रहे, ओकरे लिए व्यवस्था रहे, बाकी भैया, इतनी वाले व्यवस्था ये का कहिया जानते? हाँ। देता देवत जाए देथे, ओतवा नाई देवा लंगना लगाई देथे। हाँ। ओइसे जेका पलथा दे, ओका लंगना लगाई देथे। हाँ, हाँ। अब दुबारा आवत तब पता चले। और भैया, ये बात तो पक्का। अरे, अब तो हाल अरे, छोड़ा, चल, दूसरी देता है, कि कहत रहे कि अब तो भैया, हम ना जानते कंदूत हौ। मुर्गी बच्चा। अले, अले, हे भैया मिल गइन। भैया, देवी माई, ये दुर्गा माई के पंडाल बैठावत है, ओका भी कुछ तंदा दे देता। अच्छा, अच्छा। हे? ले ला भैया। अरे यार, कुछ बोलबे त हूँ था। हाँ भैया, चंदा लगत है, देखो। 11 रुपया ले ला, 15 रुपया ले ला। 15 माइक नाम से। ले, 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 कौनो बात ना, बोहनी तो होइए। चला भैया, तोहरी की नए आदमी रहे, तब तक यार, पंडाल एक नंबर पे हमने बैठा यार। लिख देते हैं मुर्गी वाले भैया। हाँ, 15 रुपया, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, बस। हाँ, ठीक है, चल। बहुत सही भैया, बहुत बहुत धन्यवाद। जा बेच ले, जा बेच ले, चल, चल, देवी चल। मैडम। हाँ, हाँ, तोहार कुल बेचवा दी। आओ, आओ, आओ। बेचवा दी। ए, ए, रुक, रुक, रुक। ई कहाँ थे, अब के करे की है चली रे? अरे यार, भले थारे, थारे, थारे तल, तमतला किए चलते। ऊ थाल भतका भले बात है, जब देखा तब थाल कहे, "ए भैया, एदा पलथतवा आउल, आउ थलवा ना थपके बितवा में लड़िता वाला गोलिये मार के ना पलथतवा।" सही कहे, ऊ तो जान ले कि जब आवत है तब सार खड़ा ही सेफ लेत है। चल, हाँ। सही कहे ताई। चल, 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 ओकरे की। रुका, एक ही बुलावा यार, घरवा का जाबा। बुला, बुला। ए, टमाटरा! टमाटरा! क्यों, हम नहीं कहा घर? अरे यार, घरवा में तो बोलत हौ, तै के लावा हो, ते दिथे। ए, टमाटर! हाँ? दा, थाले तोले एकदम दिया ही ना बजा। टमाटरा, टमाटरा, का ए, टमाटरा! लाहन! हाँ, का? लाहन! हाँ? लाहन! यहाँ बच्ची, यहाँ, यहाँ, यहाँ। का कहे, टमाटर ना है? नहीं। कहाँ डाल थालवा? मैं। अरे यार। एक ठे बात बताई? हाँ। उ थाल अंदरवा खोवल हाथ है। अब लड़िकन से तहवाई दिए थे ना, ए बच्ची, एक ठे बात बताई तै के? ए, तै के टाफी देबै, एक ठे टमाटर कहाँ है बता? हाँ, एक काम कर ना, जो भेज दो ना, तै के टाफी तुरंत ही दे। जो, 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 जो। भेज, भेज, भेज। अरे 500 रुपये दे। सारी टमाटरा के साथे साथे ओकर लड़कवा कुल चलाक है, देखत है। तबे तो सारा कहत रहे भैया, ऊ थलवा इतना हलामी हो, गलम उलला ले, तबो ललटेन दे दे ना। गजब बोलत देखा, एक तो एकरे दुआरे एक न पेड़ न रूख, सरवा को घमो बहुत लागत ना। ए यार। आवत हलऊ। का बे? आइए भैया, यहाँ, यहाँ। ए लाओ, ए लाओ। छावा यार, आवा छावा, ए हरिये छावा, आवा, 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 हरिये छावा, आवा छावा। अरे राम रे राम, ई कहत रहे टमाटर भैया ने, ये दैया जान ले है ना, पंडाल पूरे जिला में एकदम टॉप बनावत है हमने। बस वही बिना जान ले है ना, चंदा वसूले आई है और भैया फटाफट ना 1001 रुपया दे दे फट से एकदम तुरंत दे दे। सही है ना रे? देखा भैया, हमारे तो बात सुन ले, यार सुन, यार सुन। के था ललितावन ताते ही इनते नाम थे। हाँ, हाँ। तोले नाम ते तता हो, ठीक है? इतले बाद तुम्हें देत हो, देत हो, देत हो। नहीं भैया, तू खले खल फेब लेके आवत है घले, खले खल तेला लेके आवत है। आउ, आ तेलवे थाबो तलत है तुम। अरे, तै का समझाइना होते, कहा था वो मतलब भैया तू आवत है, तो वही सबसे पहले हमने बैठाई थे और केला ओला सेब फोब एकदम अरे मस्त। यार, काहे नॉर्मली बतिया था, थाई बतिया ना, ये हम तू थोड़की दे डबल दत्ती ले ले थलवा, और हाँ। डबल दत्ती पैसो दे। पैसवा ना। हाँ। आज ना आए वाला। और सुना पहले। गुस्सा जिन जा, पैसा दे, चंदो काटा, हमार मेहरारू बजारे गए जाना। ए लथे, गोत्था की बात करत है, ऊपर से नीचे तक थप डाली थी। नहीं, हमरे गुस्सा ना लागत यार, बस यह जब ना हमरे कभी कभी हंसे के मन कहत ना, तो इतना मारित है हम ना कहा हद से ज्यादा। लेकिन दइया हम नियम बहुत सख्त लगावे वाला है भैया। यार, कुछ मदद करा यार, कुछ दे, यार। चंदवा दे रे। हाँ, हाँ। पंडलवा तैयार हो गया? पंडलवा यार तैयार समझ ला, होइ गया, पैसा बस जैसे ले गया, काल ही चालू काम, एकदम एक नंबर पे दइया, एकदम जान ले बनाई पंडाल हमने। एदकी बार जान का व्यवस्था लगाए है, जैसे ओतवा दिहा जात है ना, तो लंगना लगाई दिहा जात है, ओइसे जब पलथदवा दिहा जाए, तो तोरे औथवा में लंगना लगाई है, दुबारा पलथद आगे वो तो हम औथा देख देख देबै हम। ठीक भैया, हम चंदवा दे दे भैया। अरे यार, अब हाँ दे देता, आगे काम बढ़त यार, कुछ भैया, यार। काहे तो मेहरारू बजारे के पैसा ले कुल नहीं जाती। अच्छा, ये बताओ, तू मालिक था, तो हम मेहरारू मालिक हूँ। भैया, लगल कमाए का मेहरारू कुल पैसा ले ले। मेहल बथा था ले, मार दम लग गया, मारा बेटा ऊपर तो छील के ताले लात। इतने दे दे, तो पूरे दतला खराब कर दिए, दतला तो एक दूसरे लगे। अरे यार, हाँ, ले ले। लेकिन भाई दे देबा ना। चंदवा ना लेबा का तब? ले भाई, ले भाई, ले भाई। काहे इतना गुस्सा था? चला, कौनो बात नहीं, कल दे देबा ना। अच्छा, ये बताओ, पलथदवा लेता इतना खिसियाई तब नहीं कहता? अरे, तो चुप रह, जाए दे। अरे यार, ऐसे बात कर, दिमाग खराब हो जात हमार। अरे चुप रह। ए, टमाटर भैया, कल दे देबा ना? ऐसे करा भैया ना। हाँ। हम पूजा करे रहे। अरे यार, नहीं यार, कल दे दे तू ना, कितना देबा? अच्छा। 2000 देबा ना? औरो दे देबे हम, का अरे भैया, तब का यार? नहीं यार, अरे यार, एकदम ना गुस्सा ना, एकदम तनका ना, उ तो मजाक करत रहा, मेरे तो मजाक करत है ना। हंसी, हंसी मजाक। हाँ, हाँ, जा ना भैया, जा सुता एकदम, कल आई दे दे ना। सुना, अच्छा। हाँ? त परसदवा हमें रोज मिले ना? एकदम भैया, तू तो उहाँ के एकदम मालिक रहबा यार। जब तू 5-10 हजार देबा, तो उहाँ के मालिक एक तरह से बन के रहबा करे। सही कहते हैं, बहकाई दे, बहकाई दे। चलता है, ख्याल की का बहकाई है? केरा, केरा दूध रोज दे है। अरे भैया, तीन ठे तू ले है यार, का बात करता है तू? केला तोहरी इतना, इतना तीन चार ठे रोज ले है तू एकदम। तब, बिहान चंदवा दे। हाँ, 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 भैया, चला, ठीक, और जगह जाए तनी मांग ले। चल, अच्छा, चल, लेकिन भैया, कल दे दे ना जरूर। जा, हम दे देबे। हाँ, हाँ, ठीक, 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 आओ, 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 जल्दी आओ, आओ, आओ। ऐसे तेलवा लेबा ना, ओइसे एत्ते, एत्ते नोटियो दे दिए। अरे! आ जा भैया। चला यार, अब भौजी की हम मांग जाए ना, चलो। अरे, हे कसवा, तोर चाची कहाँ गई रे? चाची ना हिन गई हिन नहीं रे। अरे यार, ई साल झूठ बोलत होए, भौजी हुई झूठ धले ना हुई बोल, है। हिन गई हिन नहीं रे। नहीं रे गई? चक्कू हमार कहा दे, जो जाके अच्छा, कीड़ा जो, खाए। जो, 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 जो। ई साल ललतहा हवई किए पहिला नंबर भैया देखत केतना झूठ बोलत यार, एकरे घर में कुल झूठ एतना बोलत है यार, समझ में ना आवत यार, जब चंदा उंदा मांगे के होत ना, कुल जैसे सेटिंग पहिले जाने रहत है यार। भैया, एक बात बोलब, बुला दिन माले हैं। का? ई थाल भूडा बा, नतोला ना, ई भगवान थाले कलिया बना दिया, थाल कलिया बोलबो करत एकदम। और एक बात, वो त कभो जिंदगी में होइ नहीं सकत कि वो का कही जात है, नैहरे जाए वो, कुल सीजन में। सीजन में। हाँ, वो न, पहिले चढ़ के अइहे, पहिले प्रसाद इतना बड़ा हाथ डलिहे, और मंगिहे। मो कहीं भैया अपने आप बहुत लदौबो करत अरे हैं। चल घर आ, अले, अले एक चीज जानत है, हाँ। भौजी ना वही दुआले, मतलब पंडाल सबसे आगे बढ़ जाई। निमिया ते डाली मैया डालेली देलुआ, हो कि धूली धूली ना। बड़ा नीक गावत है। लेकिन नीक गावत हन केथा भी ना, ओ नहीं तब एक केला खड़ा ही मिलत है, oh no! Plus सेफो एक खड़ा ही मिलत है, एकरे वजह से। और वो समझत है ताली ना? हवा तीन हाँ, भौजी। हाँ। अरे हो ननकी लड़की है, वो से पूछी का? चल, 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 आओ, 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 आओ। आवा। घेर ले भैया, साला वो घेर ले, पकड़ ले। ए, रुक। ए, रुक, रुक, बच्ची, ई कहा थी ना, तोर मम्मी कहाँ? नहीं, ये लेके। साला उबरान तो तू बहकावा था। ए। और टाफी दे, टूथ दे, बता तोर मम्मी कहाँ है? नहीं, नहीं, ये ले गई। सही बता, तैकी 1 रुपया देबे हम, बताओ कहाँ है, कहाँ है? आई चलो। ये अरे देखे। साले का। अच्छा, ए बच्ची, जो बुला के लेकर आओ, तैकी अब हाथ दे पैसा। जो बुला के लेकर, तब पैसा दे। अरे यार, इन्हन कुल सिखाए रहत हिन यार, गजब एकदम। जाओ। उ देखत है, उ गह बतावत हउवे कि का कह गया तो उन्हों नैहरे गए, इहो उहे बतिया कहे से। जाओ। ने? बुलाई ला, बुलाई ला, बुलाई ला। बुलाई लिया आई। हाँ, हाँ, बुलाई लिया, बुलाई लिया। 5 रुपये दे तू। हाँ। हाँ, चला, चला, आवा, देख, देख, दुबरिया चला। ए भौजी, आवा हो तनी। भौजी बुलावा यार तू। आवा हो। अंदर में आई यार, भैया नहीं कहीं हमरे घरवा में झांकत है। ना? लेकिन एक कुछ भी कहा यार, हाँ? बिना भौजी के पंडाल अच्छा लगबे नहीं करत है। हाँ, हाँ, और तब ये पंडलवा में आए थे, हम लोग तो लोग नाते होते गला मन कहा थे। का हो? ई कहत रहे ना? हाँ। ए, ओ, कितना कटा हुरी? बता, बता तनी। 5051। भैया, हाँ। दे ना, यही भौजी। हाँ। ये दैया पारी 5051 रुपया तो हो, तू देबू ना, ये दैया पंडाल जान लो, पूरे जौनपुर जिला से एकदम टॉप पे बनावत है, ये जान लो। हाँ, सबसे सुंदर। अब की हम तोहरे सब के यहाँ ना आए, हमें न्योता पहले से मिल चुका। कहाँ से? वो टनटन आए रहे ना, कहे भौजी तू हमारे पंडाले में आउआ। और ये सरवा इतना बड़ा गद्दार, मतलब हमनी के सामने कंपटीशन फाने हो, कहाँ रही? अरे काहे सारी। देखे ताई के भौजी के अपने गैंग में लेके नाई थाले ना, कुल लवंडा लफाली इन्हीं तक्कल मावत ही। अरे वो कुछ नहीं, अरे जानतू ना, पिछले साल का करे रहा तोरे साथे मालूम है, तोहे भगाई दे रहा। देखत रहू, देहे रहा कुछ। कहाँ भगाए देहे रहेन? उ खाली वैसे सबके सामने भगाए देहे। अरे नहीं, अरे यार, केतना बाबू, गरियावत कुल लड़का बाबू जात आवत हैं। हिन यार, हमले साथ में थो बन जाए, तब गावत हिन निमिया के दलिया मैया धाले ली धलुआ धूली धूली ने। हाँ। कितना अच्छा लागत है। हाँ। हाँ, तो आपके हम जाब उनके पंडाल में गाए, बहुत अच्छा लागे। अरे नहीं, सुना पहिले, ओकरी किहाँ जात हूँ, जानत हूँ, लड़कन देखा, पहिले देखा रे, पहिले देखता ही। छोट छोट लड़का जइहे त कैसे भगाई दे, कहे रहे, तो ना आया जिन, यहीं, यहीं जा, दूरे, दूरे जा। हाँ। सुधर गया अब, काहे नहीं, सुधर गया, का बात करत अरे यार भैया, तवन बहुत ही बढ़िया। अच्छा, तो अब बंदल थाल कितना भुलाई जाए, भुलाई जाए, हाँ। लेकिन गुलाटी मालब ना भूले। हाँ, ना और भूले। बलधा थाल कितना भुलाई जाए, लेकिन अपन हलाई ना भूले। हाँ, तो इतना याद रखो। और क्या, देखा, पैसा देब ना, अगर हमें बुलाए को तो ऐसे बुला जा, लेकिन हमें लगे चंदन ना हो। का कही जाएगी तब? थाले तर इनकर वाला पैसवा हम तक कुत्ता ही कुछ हम मेहनत कर लिए बताए। इतनी बात, लेकिन इनता आवे ये माल एक नंबर की। ई ना, त ई कहत रहे ने, ए दैया तनी अरे, अच्छा, अच्छा। भौजी के जवन होए, उहै दे दे, हमें तो थोड़ी हाँ, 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 जवन होए, उहै दे दे तू। ऐसे में 10-20 रुपये ना। त अच्छा, कौनो बात नहीं, लेकिन ए दैया ना, तई पचरा बढ़िया, बढ़िया याद कइलू ना, 9 दिन लगातार आऊ ना, एकदम। ठीक है, तो पैसा ना मिले, मतलब चाहे हाँ, हाँ, कौनो बात नहीं है, वो मेहनत कइ लेवा जाए रे हमने ना। तब तो हम रोज संध्या सुबह दोनों टाइम I. अरे यार, तब तो ठीक ही बात है। हाँ, कौनो दिक्कत ना है। जब यही परसों तो कटौती कइ देवा जाए, हर हर काई के कम से कम कमो निकालब, इनके नाते चंदवा तो उतरा था खूब जब आवत ही। अबकी मतलब है, तब की कहत रहा भौजी, कई दर्जन, दुई दर्जन आए किलो, अबकी 10-5 दर्जन आए किलो। देखा, उ तो बने के बाद हमने तय करब, लेकिन तू आऊ, ठीक ना? चला ठीक है, जाई तहीं और जगह मांग ले, तहीं तैयारी तो वही हिसाब से लियाया, हमें कहाँ से आधा दर्जन केला चाहे, केला अरे और भौजी, एक बार हम नियम बताइ दिए हैं। का? बताइ दिए नियम तोल की भौजी के। हाँ। जैसे ओत पलत है, हाँ। तो एक बार थिहाई लग जाए, दोबारा ओत ना दे पाई। ओइठे एतकी बार पलथात दे ले, ओकरे इछे लंगना लगाई दिया जाए, ताकि वो दोबारा पलथात ना पाए। हाँ। समझ ले, हाँ। यह तो नियम। घाटे हो। ए, कौनो घाटा ना हो। घाटा। ये हमें इकट्ठे दे दिया, आधा किलो केला, आधा किलो सेब। अरे, ठीक बा। चला यार, ई तो यार, यार, गड़बड़ है यार। अरे, मनहूस थाला लबीवा। कहे थबेले ओकरे लगे उहई थाल मना के थाल लगा मना होई। उ तो तो तैके सारे तो मने करत रहे ओकरी की है दिन चल। तो अरे काहे मुर्गी वाले भैया 15 रुपये देहलन कि ना देहलन? 15 रुपया उहे बेचारा सोचा गरीब जौन इंसान रहा, 15 रुपया देहेस, हाँ? जौन अमीर रहन बल्कि उन्हन नाई देहेन, देखा है? हल बाल की न्याय हम ही दोनों पैसा लदावे के पहले। अब चाहे जहाँ से लावे के पहले पैसा लावे के पहले। कुछ भी होइ जाए भैया, लेकिन जान ले कि वो पेलैया तन तनवा से। हाँ, ओसे बढ़िया पंडाल आपन बने के चाहे, बस इतना जान ले, ठीक ना? लेकिन अब मजे के दुपहरिया होइ गया, अब चला घरे जाना, मिले हम लोग बड़ा भूख पियास लगा। 10-15 रुपया के अलावा ये चंदा उंदा मिले ना, ठीक ना? अब चला घरे और तैयारी कइ जाए, उन्हन से तगड़ा बनाइ जाए, बस इतना जान। एक ही बात पलथरवा ना है बाबा जी के। नहीं, चला, ये चला, अब।